आज हमरे कलुआ के लड़की वाले अवइया रहन देखइ, अबहीं तक अउबे नाहीं करेन। अरे जय राम भइया, जय राम, जय राम। अरे जय राम भइया, जय राम। अरे खड़ा काहे बाटा तू सभे, बैठ जा, जा खटिवा पे। और बतावा जा, जा भइया लोग, जैसे तुहें लोग के रास्ता में आवे में कोनो परेशानी वरेशानी तो नाहीं भवा? अरे नाहीं भइया, कोनो परेशानी नाहीं भवा, बहुत आराम से आइए हम दुनहु लोग। अरे भइया, तोहार लड़कवा कहाँ बाटे? बोलाए देता तनिक देख ताक लेत हमहू सब। अरे हाँ, हाँ, सही कहत बाटा। ओसे हम कहे रहे, हमके तैयार उयार होके बैठा रहे, जब तोहरे लगे हम फोन लगाउब तब चला आए। हमें लगत बाटे उ घर बैठा होए, रुका हम लगा के फोन से कह देत बाटी ओके, चला आए। Hello, hello, hello. ओकरे मोबाइलिया में पता नहीं कौन दिक्कत होइ गया है, घंटिया तो जाता ही नाही बाटे। का हो, आ गया? अरे कहाँ रह गया रहा बतावा, तोहई आए हम देखे वाले और तोहार पता ही जता नाही चलत बाटे। अरे बड़के बप्पा घरे तो रहे, बैठा रहे। घरा का करत रहा बैठ के तू? बतावा, ये सब तोहे देखे वाले आए हन और तू बैठा बाटा घरे। देख ला भइया, यही हवई लड़कवा, तोहरे आँखे के सामने बैठा बाटे, देख ला, और जौन चीज बा अपन यही कायदे से बोल बतियाइ ला, ताकि देखा भाई, शादी बियाह में कोनो लफड़ा न होई चाहे। जौन बा अपन शकल सूरत, चाल ढाल, बातचीत जौन बा अपन कह के ही देख ला। और रही बात दहेज के, देखा भाई, दहेज हम एको मांगम उगम न, तोहरे पास जौन बाटे तौन हमके दे दिहा, हम संतोष कइके लइ लेब। लेकिन ई बात बाटे कि जितना जने इनके देखे आए बाटन, केहू 5 लाख से कम देत नाय रहा। बोली मारत बाटा हो तू। एक तरफ कहत बाटा कि हम मांगित नाय दहेज, और दूसरी तरफ कहत बाटा कि जे आवत है देखई, 5 लाख से केहू नीचे बात करत नाय। अरे नाही भइया, मतलब हमार कहे के मतलब हो, जैसे हमार कोनो मांग उंग नाय बाटे एमन। अरे यार, जब हम कहत बाटे तोहार कोनो मांग उंग नाय बाटे, तब ई 5 लाख वाला बात तब काहे तू उठावत बाटे कि फलाने आए रहन, 5 लाख देत रहन, ढेकाने आए रहन, 5 लाख देत रहन, 5 लाख से कम केहू देत नाय, ई सब बतिया काहे तू उठावत हो? अरे जैसे हम तो भइया तुहें सबे के बात बतावत बाटी कि लड़की वाले तीन चार ठे आए रहन, देखे इनके, 5 लाख से कम केहू देत नाय रहन। अब भाई तोहरे जौन औकात होए आपन देहा वही हिसाब से, एमन कोनो मांगे उंगे वाली बात हमार नाय बा। और बाकी जहाँ बैठा है आरी बगले जौन कुल बाग दिखात बाटे ना आगे पीछे, ये पूरा के पूरा बगिया हमरे हवे। और एक बात यहू जान लिहा, ई जौन तोहरे पिछवा अमवा के पेड़वा बाटे, बतावत है एकदम कलमी आम हवे, एक एक हाथ के ऐसे लंबा लंबा आम फरत है। अरे भइया, हम तो कहत बाटे कि हम और से क्लियर कइला, एता कुछ ज्यादा फेंकत बाटन। आरी बगले वाले से पूछ लेबा तो उन्हें सही सही बतइहैं। इन तो कहत बाटन कि पूरा पूरा बगिया हमरे हवे। अरे राजू, इतना लंबा चौड़ा बाग बाटे, का इन्हन खोई पूरा का पूरा? अरे तब का भइया, अरे हमरे दादा पहिले प्रधान रहन, ये जान लिया कि पूरा का पूरा बगिया लिखाए रहन। पहिले ई गाँव में हमरे लोग के तो चलत रहा। अरे हम सब कोनो उर्मी कुर्मी थोड़ी ना होई कि तोहे हम दूसरे के बाग दिखा देबे। अच्छा, हमके ई बतावा भइया, ये कोनो नशा पत्ती उत्ती तो नाही करते? अरे नाही भइया, ई लड़का तो बहुत सीधा है। अरे कोनो नशा पत्ती उत्ती नाही करत, लेकिन कभी कदार वही दारू वारू पी लेत है, लेकिन अपने पैसा के तो नाही पियत। जैसे एकर मान ला दोस्त यार अगर मिल गयन, पिया दिहन तो भले पी लेत है, अपने पैसा के कहा खरीद के कभऊ नाही पियत। देखत है भइया इनके, एक तो बोलत बाटेन नशा पत्ती नाय करत, और फिर बोलत बाटेन कि एकर दोस्त दोस्त पिलाए देत है तो पी लेत है। अरे भइया, जब पी लेत हैं तो नशा पत्तिये तो करत बाटेन। अब देखा भइया लोग, एमन पिए हुए से कोनो दिक्कत नाही बाटे। अरे देखा, हम कहत बाटे जैसे अपने बिटिया के शादी तू इनकरे साथ कइ देबे, दुनहु लोग अपन खुश रहिहैं, एमन ई खुशी देखा जात है। अब पियत बाटेन का करत हैं, ओसे तोहे कोनो मतलब नाही बा, तोहार बिटिया खाली खुश रही चाहे और का। आपन हम तो कहत बाटे लड़कियों के अपने बुलाए लियावा, अपन दुनहु लोग बातचीत कइ लें, एक दूसरे का अपन देख ताक लें, ताकि देखा भाई बाद में कोनो जिम्मेदारी वाला काम न रहे, न एन हमके कह सके और न तोहार लड़की तोहके कह सके। अपन दुनहु लोग बातचीत कइ लेइहैं, बूझ समझ लेइहैं, तब अपन भाई शादी उदी फिक्स हो जाए। और वैसे पे देखा हमरे खियाँ रहे वहे के कोनो टेंशन नाही बाटे। चार तल्ला मकान हमरे, और जौन बिल उल आवत है, ई जान लियो कि लाख रुपया बिल होइ जात है, तबे हम सब भरित है। अब 1000 1000, 2000, 5000, इतना हम सब खाली नाय रहित कि एक एक महीना में दौड़ दौड़ जाए जमा करे। लाख, 2 लाख, 3 लाख होइ जात है, तब इकट्ठे लाई जाए के जमा करित है हम सब। कहो बड़के बप्पा, ई चार तल्ला मकनवा कतौ और बनवाए है का तू? हमके नाहीं बताए रहा का? अबे तो हम तो सिर्फ झोपड़िए में रहत हैं। बोला न सरऊ, हम बताए देत बाटी, जितना कहत बाटी खाली हाँ में हाँ मिला रहा बस। अरे भइया, का तू लोग बाप पूत काने में फुसुर फुसुर करे बाटे? अरे जौन बात बाटे सीधा बतावा, खुल के बतावा। अरे हम सब ई बात करत बाटे कि लड़किया के बपवा के मोछ ओछ निकरा बाटे। अरे यही बात करत बाटे और कोनो वैसन बात थोड़ी ना करत रहे। अरे त भइया, का मोछ ना निकरा रहे हो हमरे? अरे हमहू अपने गाँव के जमींदार ही, का हमके हल्के में लेहे बाटा का तू सब? अरे यही जान ले जा भैया लोग, हमरे घरे कोनो चीज के कमी नाही बाटे। अरे यही जान ला, बरिसिया में जब बारिश होए लगत है, हमार 500-500 के नोटिया पता नहीं कितना जेबवा में गल जात है। हम पता नहीं पाई पाइत कि कोने जेबा में कितना हम पैसा रखे बाटी। इतना हम बिजी रहित कि जान ले, पैसा निकाले के समय ना रहत जेबा में से। बड़के बप्पा, तू बहुत चालाक बाटा, बतावा, बारिश में तोहार पैसा पूरा गल जात है, हम 2 रुपया मांगी था, हमके देता ना तू। चुप, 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 सारे पगलाई गयो है का बे? बोलत बाटी ते चुप रहो, खाली हमार बात सुन, बीचे में पटर पटर बोलत रहत है तहूँ। अब देखत जा भैया लोग, हमसे बात करे कोनो फायदा ना बाटे। अब अपने बिटिया के शादी तो ई कलुआ के साथे तू करबे, अब यहीं से जौन पूछे पाछे के बाटे, आपन बातचीत कइ ले। चला अच्छा ठीक बाटे हो काका, बात कइ ला, लड़कवा से पूछ पाछ ला, जौन पूछे के बाटे तोहके। ई बतावा भैया हमके, तू कुछ पढ़े ओढ़े अहा कि नाय पढ़े अहा? अबे हम पढ़त हैं दादा। अरे कई में अहा भैया तू? अरे भैया, ये तो है ना भाई 14 कक्षा में। 14 कक्षा में कि 14 क्लास में? अरे हाँ, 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 वही, वही, 14 क्लास में। तब भाई बतावा, मान ला जौन पढ़ाई बा तौन ठीक है बाटे, मान ला भाई पढ़त बाटेन, एता दरुइयो पी लेथे। अरे भैया लोग, तू बतिया नाही समझ पावत बाटा। अरे अपने पैसा के थोड़ी ना पीतन। अरे इतना चूतिया नाही है हम सब। अरे अपने पैसा के पियब? अरे ई सब तो फ्री के पिया जात है कि। बतावा, इस तो कहत कि नशा पत्ती नाही करत, एक तरफ बोलत बाटा कि अपने पैसा के हम नाही पीत। तोहार लोग के यार बात कुछ समझ में हमके नाही आवत है। अरे भैया, हमार कहना ही बाटे, जैसे मान ला दरुइया पीत, लेकिन अपने पैसवा के नाही पीत न। इतना हमरे सबे के पास समय नाही बाटे कि अपने पैसा के जाई खरीद के लियाई तब जाए के पी। अब जैसे कि वो मुहारी लगे पहुँच गए बाटल लइके, तो पी लेई था अपने का दुई घूंट। वैसे भी हम सब नशा वशा बहुत ज्यादा ना करीत, ई सबसे बहुत दूर रहे के सोचित है। अब वैसे भैया देखा, लेन देन के जौन बात बा, अब गाड़ी हमरे पास दू चक्का बटबे की है, चार चक्का गाड़ी दू ठे बटबे की है। अब तोहार लोग के अगर मर्जी कहे तो अपन देख रहे वही ट्रक सरक दे दी है। अब जैसन तोहार लोग के मर्जी कहे, हम कुछ मांगब न। अरे देखत बाटा काका, एस तो बना बाटन बहुत बड़ा काश्तकार और महंगत बाटन 10 टायरा गाड़ी, बतावत बाटन बहुत बड़कवा होई। हाँ भैया, सही कहत बाटा। अब चलिए इनके हम 10 लाख के ट्रक देई। अरे हम ई नाय कहत है कि हमके तू देबे करा, जैसे हम एके बात बतावत बाटी कि जे जे देखे आए रहा, ई सब इतना देत रहा, हमार लोग के घरे के हैसियत देख के, तोहे हम बतिया बतावत बाटी। अरे तब काहे कहत बाटा भाई तू, हैं? तब काहे ई सब बात उठावत बाटा बेमतलब के उल्टा सीधा? अच्छा हमके तू लोग ई बतावत जा, जब हमरे पास बाटे हम तोहे बतावत बाटी, तोहे बहुत बुरा लगत बा। अगर ये हम कह दी हमरे पास पैसा कौड़ी नाय बाटे, एको रुपया नाय बाटे, तब तू लोग करे अउता हमरे खिया बियाहवा? अरे यार, अब तू फिर वही यार उल्टा सीधा बात करत है यार, ऐसे देखुआरी ना होते जैसे तू बात करत बाटे। अरे लुआठे जा, चाहे बियाह करा चाहे नाय, तोहरे खिया तो हमके करहिन के नाय बा। चल कलुआ। गजब आदमी है यार, बोलने का भी इसे तरीका नहीं है। जाए दियो, कहीं और कैले चले, एकरे खिया तो नाहिन करे के बा हमके।